अबे। अरे हाँ भैया। आज इतना दिन से पैसे लिया, तू आज मिला है, बोल पैसे कब दे? अरे यार भाई, 500 ले रहे, ले ला यार। इतना दिन से ये पैसे कब दे, बताओ पहले। अरे, अरे भाई, कॉलर से यार भैया। पैसे कब दे? कॉलर ना पकड़ा। अरे यार बाबू साहब, कॉलर ना पकड़ा, ले ला पैसा, अगले महीने में दे देबे यार, पूरा पूरा पैसा। अगर पैसा ना दे, हाँ। इतना गोली मारब ना। अरे भाई, रहा दे यार। इतना गोली मारब तब अरे यार, पैसवा देब यार, तू यार समझते ना, गोड़वा धरी यार भैया। पैसा देता है? हाँ भैया। एक महीना हो गया, कल के कल पैसे चाहिए मैं। कल के कल पैसे चाहिए ना? चला फिर देब कल। पैसा कल चाहिए, मैं बताया ना। अरे यार, मालिक। इतना गोली मारब ना, इतना गोली मारब, औकात में आई जाबे साले। हाँ यार, जानते ही यार। कल के कल हमारा पैसा चाहिए साले। जानते ही यार भैया। अरे यार, लाई ला यार भैया, यार तू यार हड़कावत काहे है भाई? कल के कल लाई ला, कल पैसा तोका मिल जाए यार, तू इतना हड़का देता है। साले पैसा ना दे हमारे। अरे साले 500 रुपया हो गया हमारा, 5000 ब्याज हो गया होगा साले, पैसा हमका मिल जाए के चाहिए। यार भैया। क्यों रे? गड़िया खरीदा कहाँ यार? और का खरीदे का? कब है यार? अरे अबे अब की लेना नहीं गड़िया। भागत होगा कि नहीं? बहुत तेज भागत गाड़ी ये है। ये पकड़त बताई, पकड़े रहा तो। अरे मोबाइल नहीं लेता है हमें का? हाँ, जरूर ले आया यार। हाँ, उजार तो ले ही है वहाँ पे। सर्विस सर्विस यार ना काम करे ना। तगड़ा सर्विस है, मार के दिखाई का तो? नहीं यार, रखा है का पहले? और नहीं, डाल दे, पैसा दे दे हमारे को। ये तेल ओल है ना गाड़ी में तो? बढ़िया, पूरा फुल एकदम टंकी है। हम सोचत रहे हैं, पैसो तो है का कल दी यार। आज हमरे लगे एक जुगाड़ है, चले के परे यार। कौन जुगाड़ है? पैसा, हम सब पैसा से मतलब है, जुगाड़ चाहिए जो ये तो है, काम हम करे के ना हुआ। एकदम बढ़िया काम करती है। बस यार, रुका, चल अब ठीक है। का रे, का देखा था? ये देखत रहे यार, मस्त है, चले परे, तोहरो पैसो मिल गया। करवैया रे, गड़िया बेचवैया करे मत। नहीं यार बाबू साहब यार, तू बतावा ता, बेचब थोड़ी, बड़वार आदमी तू यार। एक काम करो। पैसा से मतलब, हमारा पैसा मिले के चाहिए। जा, जा, ये हमरे चौराहा पे चले परे। अब भाई जहाँ तो आए, ई जौन ई लेहे है ना, ऐसे दिखाओ, जान ले पैसा के बारिश हो। चल, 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 पैसा हमका, पैसा मतलब आए, ई तो हमारा असली हवा है एकदम। आओ, बैठा, चला जा, ले, तू सिगरेट तो चलावा यार। गाड़ी तय चलाओ, नहीं तो भाग जाबे तो हम। नहीं, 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 भागम ना यार, चला। पीछे से हम तोरे सटाई ना। चला, बस तू बैठा। भरोसा कम बात तोरे ऊपर हमरे। हमरे उ चौराहा पे चले पड़े, बस जान ले तोका मिल जाए, बस। चल, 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 आगे चल। अरे यार, बाबू साहब का हटा, कहाँ हमरे चाप देता है, पीछे रख, बताई पहले। अरे यार, हमरे चाप देता, तू बात करता है, चला। कहो साहेब। हाँ। कहाँ रहा यार तू इतना दिन, हमका हेरिंग नहीं पावत रहे। साले मिलत ना यार, तू पैसे ले। अरे हम पैसे पाए रहे, घेरा के गिर गया यार। वाह, एक मुर्गा दिखाया गया, रुका यार, अब काम हो गया, लागत है हमारा। आप वो, आप वो सटावा तो। रुक, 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 रुक। अरे भैया, अरे मोबाइल, अरे मोबाइल ला ले भैया, हमरे पास दूसर मोबाइल है यार। हाँ, यार, तू ओकर, अरे यार, यो ले ले, अरे यार, भैया, जा दे यार, जा दे यार, अरे यार, ए भैया, जा दे। चलिए, आज अपने गौनम लूट दी का यार, हमका क्या चीज ना पाए। यहाँ लुटा, पैसा, पैसा। हाँ, अरे यार, वाह, गिर दाता है। Oh no! लेवा जा सब कुछ। पागल है बेटवा। नहीं, लूट लेवा जा, कहाँ यार? बस, कहाँ बस, बस, मोबाइल में सब दे, दे, पैसा, मोबाइल सब दे, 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 दे। भैया, भैया, पहले मोबाइल, पैसा। अरे बाबू, गरीब भैया, गरीब नहीं। गरीब। चला ठीक है, आओ बैठा साहब, चला जाए। Mobile, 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 mobile ये रहा। हाँ यार, ये तो और ऊपर पैसा देगी तो। ये यार कौन वाली आई? अरे बेटवा, अरे साला, ये तो कीपैड है बे। अच्छा चला, भागे भूत लंगोटे से बैठा। क्यों रे? आइए, आइए, बोलो। कुछ ना रे भाई। बैठा, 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 बैठा। अरे यार। ला, सार जैसे हम, उ हमार ना, हम ही नोका सारे को उधार पैसो ले आवत ना सारे, कब आवत बताई देगा सारे, हम पता नहीं क्या चला गया सारे। उनका सारे के लिए फोन लगाए बताई सारे, रुका तो। हेलो? हाँ साहेब। कहाँ बाटे रे? आवत है यार मालिक यार, कहाँ हड़कावत है आज? सारे जैसे मैं था उधार पैसे ले, सारे चला क्या देखबे सामान वही तोरे। अरे यार, रुका रखा, फोन बताओ थे। हाँ, बताओ, बताओ रे। अरे यार साहेब, कहे न तो हुआ था। और जानते हैं? हमार पैसा तो ना दे, अब याद करे रे, पैसा हमको देवा दे जल्दी से, हाँ। मतलब मालिक होई कितने हड़कावत हमका। अरे सुना, चार पांच मोबाइल लेवा गा है। हाँ। तो हाँ यार, चार मोबाइल लेवा गा है, सुन बे पहले यार, तू फिर गचर गचर बीचों में ना दे, हाँ। तो हाँ, पैसा सुलाई गयो, 4800 हो गया तो है ना? एकदम बराबर। हाँ, अब 200 दे का है? 200। सोचे तो यार, सथुआ गड़ियत माल हमरे आहा नहीं। और आज ही लंबा हाथ मार दी, हमरो काम बन गया, तो हाँ, 200 दऊ दी। कहाँ बा लंबा हाथ? अरे यार, मोबाइल वोबाइल ना चोरावा जाए। तो? आज केहू के लूट लेवा जाए, लेकिन जानते हैं, वो कहती जो वो हमरे पिछवाड़ वाली बगिया बाटे, गौना वाली। हुआ, हुआ। हाँ, तो जानते हैं, लूट लेवा जाए, दिक्कत ना बा यार। तो मुँह बांध ली का हम? हाँ, तुरंत तू बांधा, हम मोबाइल टाइम पकड़, बताई रुक, तुम बानी। हाँ। सारे यार। क्यों रे? और पीछे बैठा जल्दी तू। हम रास्ता देखे नहीं भाई, कतरो रोक देबे, गौना वाले मर जाए। चल, हमारा मोबाइल दे, अब चल, लूटे चली। हाँ, बस चला। चल। अब चला, फिर दिक्कत ना ले तू। जानते साहेब? हाँ। वाह, देखा यार, हमरे कौनो के केरे परदेसिया जात है यार। सारे की परदेसिया लागत है, ढेर माल है तेरे। मुंह उड़ा बांध दी तो यार। हम माने ही। मुँह बांध ला। हाँ, आओ तो पहुँचे वाला एकदम। आज लूट ले, वो आज से हमारे पीछे छूट जाए। हाँ। हाँ, ए, रोक, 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 निकाल ले, मोबाइल है, उतार पहले। न्यू, न्यू, न्यू। ए साहेब, साहेब। ये है, बताओ क्या? ए साहेब, साहेब। कौन है? मोबाइल, मोबाइल दे। ए साहेब। साहब, मोबाइल दे पकड़, हम बताइए ना। अरे यार, हम परदेश से आओ तो ये कैसे डान है आओ, यार? जरूर निकाल, आप आओ, जरूर। भुला गए बे। अरे यार भाई। अरे जा रे, ढूंढ के रुक तो। अरे यार भैया यार, रहा यार भैया। भैया जा यार। कहो, ए भैया, आती आवा तो। हाँ, हाँ। आवा तो। का बाबू? अरे यार, भैया, हम परदेश से लौटा ही हमका ना। इन्हें सरन दोनों मेरे गाड़ी लगा के यार, नहीं यार, भैया, हाँ। चोर है यार। यार, भैया, बाबू साहब, यार, मोबाइल लियो हमारे। चोर ना, चोर ना, का हुआ यार? हैं? तो कैसे हमारे गाड़ी लगाए थे? चोर ना भाई, बाबू साहब, रुको, मोबाइल पकड़ो तो। अरे यार, भैया, हम कुछ जाने ना, हम दिखाओ तो, दिखाओ तो, करो। तो जेब तो दिखाओ। के का ली है? मोबाइल। अरे, ई भैया ज्यादा मार जीवन भर के कमाई, चोरी कमाई हमरे ई। सब कहाँ लूटे हैं? अरे, पूरा जीवन भर चोरी कमाई। अरे, पकड़, पकड़, पकड़ तो। पकड़, पकड़ के बताई। जा, जा भैया, हमका। घड़ियों ब्रांडेड चोरी के, रुका, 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 100 नंबर फोन लगाई तो। रुका, 100 नंबर फोन लगाई तो। अरे यार, रहा दे भाई, हम चोर ना भाई। यार, भाई, बात है। हाँ, चश्मा ले तो ठीक है, लेकिन 100 नंबर फोन लगाओ। हम चोर ना, कसम से, या नहीं लिया क्या रे ने? अरे नहीं, हम कर मिलान भाई, हम कुछ जाने ना, हमरे घर वाले बहुत मारी, अगर पुलिस वाले बुला ले। तो का क्यों कह दे, खड़ा हर में कूद जा, कूद जाबे तू? अरे यार, का करिए, नहीं, हमका लिया, क्या, क्या, क्या नाम है? और रे। अरे बाबू यार, अरे यार, हमको तो अरे फोन होता तेरे बाबू सोना का लिखा रे? अरे सारे बाबू सोना फोन करता है, मारब सारे जोन लात की। ले फोन बदला के। आइयो, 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 अरे, आइयो। ए, नहीं, अरे भैया। सारे ज्यादा सारे वो चोर भाई माटू। अरे भाई। हमारा नाम जानते? जितना पैसा उनका पहले 100 नंबर लगवा दी, फोन तो बताई तो आप बाद में बता दी, सारे चोरी करे। 20 रुपये ले सारे। ए, ए मालिक है ना, हमारा भाई, हम कल ले लो रे, पैसा कितना लिया? अरे बाबू साहब, हम एको रुपया ना रही बाबू साहब, जौन चुराए रहे सब खर्चा कर दे बाबू साहब, अब जाए दे हम। नाम चिन्नी प्रसाद मिठाई गुड़े कसने। अरे भाग सर, बाबू, भाग। गाड़ियों ले ले। गाड़ी कहाँ लेके आया? अरे बाबू। भाग जा सारे गाड़ी। पैदल भाग।